दुई ठू मलाई मार के चाय पियाई दियो हो चाचा। आओ बैठो बड़के बप्पा। बिल्कुल बैठब, कहाँ मिले तुअर चाय पिए का? चाय अबहीं पाकत है, जब तक बालू पियरो। ई कवन बात हुआ यार? ई बताओ, चाय चालू पीबो, स्पेशल? स्पेशल पियाओ यार। 10 वाली, 20 वाली? अरे 10 वाली बहुत पिए हैं, तू आज 20 वाला पियाओ। कुल्हड़ मा पीबो कि शीशक गिलास में? अरे कुल्हड़ मा पियाओ यार। ई बताओ, चीनी वाली पीबो, बगैर चीनी वाली? हे भैया, तोहार चाय पाकी कि नाई? हमरे लोग पाक गयन यार। अरे अबहीं तैयार हुअत है यार। ई तो बड़ा हैतल मनई है यार। बतायो नाई, चाय मीठी रही कि फीकी? अरे ना मीठी रहे ना फीकी, मीडियम रहे, मीडियम। एकदम ही मीडियम रहे कि थोर बहुत? अरे एकदम ही मीडियम और थोर बहुत कवन मीडियम? मीडियम, मीडियम चाही। ऐ लाओ पियाओ यार, दिमाग ना चाटो। हम भैया दई दियब, पिए के परी अपने, पियाए ना पाइब हम। अरे यार, तू दई लई जा, उहे बड़ी बात है, पियाए का पइबो तू? हाँ, हाँ, पाक गए, लाइत है। जब हमरे लोग पाक गयन तुहसे, तो तोहार चैया न पाक जाई? लियो चाय पकड़ो। अरे तो चाय दियो यार, डरुआवत काहे हो? अरे यार, हमार बोलिए ऐसे है, तेज तर्रार। लेकिन चैया तो हम लोग कुल्हड़ मा बोले रहन। कुल्हड़ अबहीं बनत है, कुल्हड़ मा टाइम लागी, तब तक गिलास मा पी लियो। कल्लू, इनके का करा जाए यार, ये कुछ ज्यादा एडवांस बनत है। अरे अच्छा, रहबो गाँव मा तो अइबो दाँव मा। चाय पी लियो तब फिर बताइत है। वैसे भैया ना, चाय बहुत बढ़िया है तोहार। हमरे यहाँ एक जने एकदम सेम टू सेम ऐसे चाय बनावत रहे बेचारे, बहुतै बढ़िया, बहुतै नीक। बनावत रहे तो का भय उनका? भगवान बुलाए लिहिन उनका, बहुत नीक मनई रहे बेचारे। नाई जानेव भैया, निक्के मनइवन का भगवानउ पूछत हैं। कहे के नाई चाही भैया, बुरा ना मानेव, तुहू बहुत नीक मनई हो यार। अरे, ऊ सब ऊपर वाले के हाथ में है, आपन आपन करम कमाई। इहे बात वनहु कहत रहे भैया, तुहका देखे न तो हमें उनके याद आई गवा। हाँ, तो चाय पी भवा गए। अब ई बताओ, चाय के पैसा लेबो कि चाय फ्री मा है? काउ कहो फ्री मा? अरे भैया, फ्री मा तो हवा नाई मिलत है। 5 रुपया का चिप्स लियो तो वहमा 3 रुपया का हवा भरा रहत है। अहो देखो, इतना बढ़िया चाय पियायन, कहत हो फ्री मा है कि रुपया लेबो? अच्छा ठीक है, कौनो बात नाई है, हड़बड़ाओ ना। बताओ, 20 वाली नोट देई, 50 वाली? अरे 20 वाली दई दियो दुई ठू। ई बताओ, लाल वाली दई दी कि हरेर वाली? अरे कौनो दई दियो यार। अच्छा ठीक है, बताओ, दाएं हाथ से दी कि बाएं? अरे दहिने हाथे दई दियो यार। बताओ, आजै दई दी कि काल? अरे आजै दई दियो भैया, चीनी लावे के है, खतम होई गए है। हमरे पास कैश नाई है, ऑनलाइन दई दी? दई दियो, कैसो दई दियो यार। बताओ, गूगल से कई दी कि फोन पे? गूगल पे कई दियो। फोन पे में कबो कबो प्रोसेसिंग मा होई जात है। प्रोसेसिंग तो गूगल पे में भी होई जात है। लेकिन गूगल पे वाला ज्यादा बढ़िया रहत है। नहीं, बढ़िया तो फोनो पे है, बहुत जने यूज करत है, हमहू करित है। भैया, यूज तो हमहू करित है। तो फिर तारीफ काहे यक्के के करत हो? हे भैया, फोन पे पर डार दियो। अउ कहूँ प्रोसेसिंग मा होई गए तो? तब आई एक हफ्ता बाद। उहो तोहरे मा? अरे नाही भैया, तोहरे मा। नाही यार, प्रोसेसिंग होई जाई तो तोहरे मा जाई। नाही यार, प्रोसेसिंग वाला वापस होई जात है। नाही, एक हफ्ता बाद उ सक्सेस होई जात है, हरियर हरियर होई जात है। हे भैया, वह से नीक हमें नगदे दई दियो। नगद 10 रुपया है। एक काम करो, तू 10 दई दियो। अरे हाँ, नफा नाई भरतिये सही, न 9 नगद न 13 उधार। धरती बीरों से खाली नाई है भैया। हम तो सोचे रहेन खाली हम ही एक हैतल मनई है। ऐसा है, हम ऑनलाइन डारब। तू कुछुए डार दियो भैया, लेकिन डार दियो। बड़के बप्पा, मोबाइल निकारो आपन। अच्छा, लाए रहो कि चलो बड़के बप्पा तुहें चाय पियाई लाई, और चूना हमार लगइबो आय, हमरे मोबाइल से पे करबो आय? मोबाइल दियो बड़के बप्पा, हमार चार्ज नाई है यार, हमरे मा नेट खतम होइ गए है यार, हॉटस्पॉट लेबे। कहित है चार्जिंग नाई है यार। हमार हॉटस्पॉट ले लियो भैया। पासवर्ड बोलो। 1 से 8 तक। 50% मनइन के इहे पासवर्ड है। डार दिहन, देखो पहुँचा? स्पीकरवा बोला नाई। खराब होइ गए होई। अरे अबहीं थोड़े देर पहिले एक जने मारिन है तब बोला है, एतना जल्दी खराब होइ जाई? तब चार्ज नाई होई। अरे चार्ज फुल है भैया। तब या तो ओकर बोले का मन नाई होई। अरे उ अपने मन के है। तब फिर बोला काहे नाई? उहै तो हमरे समझ में नाई आवत है। लेकिन हमरे समझ में आवत है। कवन चीज? ई है, लागत है प्रोसेसिंग होइ गए यार। गए भैंस पानी मा। यही का कहत है, सरगे से गिरा खजूरी पाट का। अब का होई भैया? जेह कै डर रहा उहै भवा। उ कहावत है ना, जो डर गया वो मर गया, वही मेरवा है। डेराई डेराई पैसा लेबो तो प्रोसेसिंग होइ जाई। हलो पकड़ो 50। 10 रुपया छुट्टा नाई रहा भैया। धै लियो, कौनो बात नाई है। हे भैया, बुरा न मानो, तू हयो भले छोट, लेकिन दिल तोहार बहुतै बड़ा है। हे भैया, हँसी मजाक अपने जगही पा, अउ इंसानियत अपने जगही पा। केहू के पेट पा लात नाई मारे के चाही। ई तो जवन मेर भूजे रहा हमरन का, कि इहे जियर कहत रहा, मारी 20 फैट गिनी पाँच, अउ तू एका 10 रुपया फादिल दियत हवा। अरे बड़के बप्पा, हँसना बहुत जरूरी है। हँसै से पचासन रोग दूर हुअत है। वीडियो देख के केका केका हँसी आवत है, कमेंट कइके जरूर बताओ। वीडियो देखे के लिए आप लोग का बहुत बहुत धन्यवाद। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। हाँ, वीडियो पसंद आए, अच्छा लगे तो लाइक और शेयर करना बिल्कुल न भूलें।